हे अम्मा हो, सोचत ही यार नैहरे चली जाई। केथा बदे नैहरे जात हू, रोज सजी रहत हू? अरे जाई माई के अपने देखि आई। माई के अपने देखि आई। न कुछ पावै के, न उगहै के, न लुगरी न लत्ता, एके परजौटी पाई जइहीं। अच्छा पाए नाई है या? हाँ, ये देखत है लुगरिया। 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 केतना पाए। निक बा? बड़ा निक बा की, बहुत निक बा। हमरे माई के जवन रहे तवन दे। हाँ, अब कमाई के आई बाटू, कही बाटू, जाबू काजू बादाम महतारी के दे के अउबू। ई कैसे बोलत हू अम्मा तू? कैसे बोलित है? अरे काजू बादाम अपने माई के देइन देब त का भा, बिटिया हई। बिटिया है। उनकर दमाद एतना लायक बा, कमात धमात आ, देइन देते का भवा? हाँ, जा। जा। जा, अकेले जाऊ, बेटवा के हमरे जिन लियाई। काहे न लियाई, जब अकेले नैहरे जाब का? अकेले नहीं सबका जाब। कहे अपने कूदी आइन। अपने कूदी। उन्हें तो लियाई के जाबै करब। उन्हें के लियाई के जाई। बेटवा के ना जाए के काम बा। हम त जाबै करबै। अब तो जाबै करबू अब। गड्डी के गड्डी रुपया कम धरे बाटू, बेटवा कमाई के लियाए धरे बा, बेग भर। कहाँ बा गड्डी के गड्डी? बेगिया में। हाँ, बेगिया में धरे है, और कहाँ धरे है? हाँ, देखू हम जाब और ओनहु के लियाए जाबै। ओनहु के लियाए के जाबै करबू, बेटवा ही हमार ओइसे दे के रखना ती बा। हाँ। मेहर बसा। ता उ मेहर बसा बा। हाँ, मेहर बसा ही। दिनौ रात दमाद दमाद करत रहत हू। जब बिटिया के फोन आए, "हमार दमाद इतना निक हन", कहीं, "हाँ माई गोड़ दबावत हन तोर दमाद हमार", कहबू, "वाह, बड़ा नगद दमाद पाए हई।" और अगर बेटवा पतोहू भी न कह दे तो जर जाबू। जर जाबै। जर जइहीं। बिटिया दमादे के लगाइन, आपन लगाइन। अरे हमहू केहू के बिटिया दमाद ही। हाँ, उ त हबै केहू। तब? जा दे जावत थोक के थोक। हाँ, थोक के थोक। उ त देई न उबई। महतारी हवई पैदा करे बा, बियाह गवन अच्छे जगह कई दे। बेटउवै दे जरख न। हाँ, बेटउवै कजनी कैसन बा। हाँ, तोहार नाई सुनत न, तोहरे में भरत नाई ने ना। हाँ। हाँ, तब बेटउवै नेवर होई बाबा। एतना दिन बेटउवै भरत रहा त निक रहा। निक रहा। अब बेटउवै रच के दुई पैसा मेहरारू के दे लाग त तोहे बिदे नेवर होई गया। दुई पैसा, चार पैसा देवै लाग। त आई है त बेटउवै के तरवा ना। उ न देत के दे, तू देबू? बेटउवै के तरह हमहू बाटी। बेटउवै के तरह बाटी। त तोहे खाए जिए के नाई ब्या? खाए जिए की। अब त कुल तोहे कमाए के देत हैं। कुल का देत हैं? कुल देत हैं, कुल। 2-3 हजार महीना दे देही और बाकी तोहे देत हैं। कुछ नाई देत हैं ना। नहीं, नाई देत हैं। अब कुल तोहे के देत हैं। भरत नाई ने ना। भरत बा। हाँ। तोहसे तो बोलबै बेकार भी। हाँ, बोलबै बेकार बा, जा। हाँ। धई लेही गड्डी के गड्डी चौपत के, त नैहरे बदे सज जइहीं। जब होए तब बेटवा लियाई के सज जइहीं। ओइसे ही बाटे नो, आज ओन्हई हम बताउब। केकर फोन आई गया? बिटियवा खौ का? हेलो बिटिया। हाँ माई, नमस्ते। खुश रह बिटिया, कैसे बाटू? ठीक है माई। अच्छा, दमाद कैसे बाटे? दमाद बहुत अच्छा हन, बहुत सेवा करतेन, खाना वाना बनाइ के धई देत। खाना वाना बनाई के खियावत हन तोहई? हाँ माई। अरे बिटिया, भले आपन बनाई देत हन। कजुइया बदमवा चुक ग माई? हाँ बिटिया, कजुइया बदमिया चुक गए बाटे। ओए पठाई दिहू दमाद से। लेहे आई का? तुहू आवत हऊ का? हाँ। आवा, आवा बिटिया, आवा। दमादव के लियाए आऊ। ओ नाही। काहे के? ड्यूटी गहन। तब अकेले आवत हऊ? त और का करी माई? त अकेले अउबू त कैसे अउबू? गाड़ी घोड़ा से अउबू त कतौ उ होइ जाता। डेराब न, हम चली आऊ। कतौ बहक जाबू तब का करब हम? ना बहकब, गाड़ी से आउब न। गाड़ी से अउबू। समाधगंज ले पैदल आवे के पड़ी। खूब मजे के पैसा धरे है ना, लइके आवत ही। अरे त पैसा तब दमादे के लियाइ लिहू, नहीं केहू छोड़ ले। तोहका देबै। हमई देबू ना, तब रास्तवा में केहू छोड़ ले त का करबू? चोराइ के लियाउब ना ब्लाउजवा में डाल के। अच्छा ठीक बाटे, केहू से बताऊ जिन। ठीक बा माई। हाँ, ब्लाउजे में डाल लिहू। पूड़ी कचौड़ी बनाए रहू। हाँ, हाँ, बिटिया, पूड़ी कचौड़ी जवन कहबू तवन बनाई देब। और सेवई बनाए रहू। अच्छा, अच्छा, सेवइयो बनाई देब। तोर दमाद बहुत नीक हन माई। हाँ, बहुत नीक हन की। बिना गोड़ दबाए सोते नाई। हमार? हाँ। कि तोहार? हमार। अरे वाह रे बिटिया वाह, भले दमाद, ये अच्छे दमाद हम खोजे हई। तोहरउ दबइहीं। हाँ, हमरा तो दबइबो करी, माई हई न। सास हउ न उनकर। हाँ, सास हई, माई दबइहीं त हइये बिटिया। चला ठीक बा, आवत ही। हाँ बिटिया, आवा। आवा बिटिया, देखा दमाद हमार केतना अच्छा बाटेन। बिटिया के गोड़ हमरे दबाए बिना सोते नाहीं। अरे बहुत अच्छा दामाद पाए है कि काजू बादाम कुल गाँजे रहत हैं। बिटिया हमार कहे बस सेवई पूड़ी। अब चलत हई पतोहिया के बोलाउब, उहै बनाए। पतोहिया सेवई बनाई दे, पूड़ी बनाई दे, दाल चावल कुल बनाए। ए पतोहिया, पतोहिया। हाँ अम्मा, का भा, जाई? कब के बोलावत हई, सुनबई नाहीं कर तू। हम जानत रहे तू कहबू कि अब चली जे नैहरे ना। कहाँ, कहाँ चली जाबू हो, हमार बिटिया आवता। चला पूड़ी भाजी सेवई कुल बनाई के धरे। हम जात रहे तो तोहे तकलीफ होत रही, और तोहार बिटिया हर हफ्ता ही दौड़ी आवत है। हाँ, भले आवत है, नैहरे आवत है बिटिया हमार। तो हम का गौने जात ही का? गौने जात। हमहू तो नैहरे जात ही। गौने जात है, नु कहत है, तोहार ना उ होत है, अपन घर संभारा तू। घर संभारा। अब चली गर्मी में पूड़ी बखीर बनाई। हाँ, पूड़ी बनाई आवा, बखीर बनाई आवा, कुल बनई बुनई के धरे। आवत होए, समाधगंज पहुँची रही बिटिया, फोन किहे रही। अच्छा, पहुँचू गई इतने जल्दी? तब, अकेले ही आवत तो बा। भइन काहे? दमाद हर दाई आवत नहीं, दाई नहीं का? अब दमाद कमात बा, काम पर गहन त लिया के दमादे के आवई। जा बनवे, हूँ हूँ जिद करा करा। हूँ हूँ जिन बिटिया करा करा। हमार आए न तो जर सुलग जाई। का करे जर जाई, हमें जाई नाई दे तू, और उन्हें रोज बोलाए रहबू। इहे होत है, आपन अपना ही होत है। तोहें तो ना जाए हाँ, देबे। सास कबहू महतारी नाई होइ सकतीन, सही कहा बा। ना होई। ना होई। जितना बिटियवा हइन, उतना पतोहिए हइन का। अच्छा। तब का? कजनी काउ कइ दे हइन, गोली मारे हइन पतोहिए। पतोहिए गोले मारत ही। एक लोटा पानी मांगब, ना देही। बिटियवा तो आए हुकर कि माई पानी पी ले। तब रोज चोकरत हू, नहीं आवत ही चोंगा लगावई। जब यही रही तो देबे करही। चला मरई लगबू, गंगा जलऊ न नाउब। अपने घरे दुआरे चली जाही तो कहाँ से एक महीना पहिले से गौदान कइ देबे, वैसे ही फड़फड़ाऊ। अरे जिन दिहु गौदान। जिन दिहु। हाँ, जिन गंगा जल नाऊ। का करे न उबई बोलाए लू न। हाँ। देखी तोहर बिटिया आए के नावत है तबई जात हू। हाँ, बिटिया आए, जा। हाँ। माई हमार बेचारी बीमार रही, सोचे जाई देखि आई, त मना जब होए तब इनकर माई बेराम बा, जब होए तब इनकर माई नैहर सजी रहत हिन। हाँ, इसे त कहबई करबू ना, अब त आवत हिन ना। हाँ, अइहिन का करी, जा बनवा। आवई जुड़वाउब। बनाई चोनाई देहु कुल्ली आई के। सेवई उही धरा बा अलमारी में, दूध धरा बा, शक्कर ओकर कुल बाटे, बनाई देहु धन से। आज मार बिटियवा आवत रही, पता नाई कहाँ बाटे, भुलाई उलाई गे का। अरे पड़ोसिन कैसन दौड़ी आवत है। अरे अम्मा, ऐसे ही आवत है, हाल चाल लेवई, और कैसन आवत है? कुछ मांगे थोड़ो आवत है। नाही पतो। हम कहे, अम्मा गए रहन खेते में, हम कहे जाए पड़ोस से हाल चाल लियाई, मजे के दिन होइ गया रहा है। अच्छा। ऐसे दुआरे बैठे बैठे उबियाई थ, का करी? भले चली आऊ, का भा? आज हमारा खुशियाली भई बाटे, हमार बिटियवा आवता। हाँ। तब। बढ़िया बाटे। बिटियवा आवत बाटे, काजू बादाम कुल पठए रही, और ओकरे बाद फेर लेके आवता। अबे जोन्हरी, बाल, कुनरू, करैला कुल भेजे रहेन। दमाद हमार बड़ा अच्छा बान, कुल भर के बोरा में कुल देहे रहेन। अब पतोहिया कैसे बा अम्मा? पतोहिया आज जाए बदे नैहरे सजी रही। गई क्या? नाही, जाए नाई दिहा। हाँ। नाही, हम कहा हमार बिटिया आवता, हम न जाए देबै। हाँ, के बनाए खियाए? के बनाए खियाए? तब भले ना जाए दो। हाँ, वो सजी रहथिन हमेशा। जब उनकर थोक पाई जइहीं, तब नैहरे सजी जइहीं। नैहरे जाए जाए जमा करत हाँ। धोती कपड़ा हमार दमाद कुल देहे बा उ कहे बे, इनकर सबका काव जानित है, हम कुछ नाई जानित। वैसे बेटवा हुआ, वैसे पतोह हुआ। तब का, बिटिया दमाद देता नीक लागता, बेटवा पतोह नाई नीमन लागता। अबे बिटिया पतोह हमार बहुत मदद करत हैं, बहुत कहत हैं। अरे, अगले दिन देखे रहे, एक बोरा का भर के हाँ, एक बोरा आए रहा, जोन्हरी आए रही, बाल आए रहा, कुनरू, करैला, कोहड़ा, कुल हमार दमाद पठवत है, बिटिया पठवत। तब बिटिया के हियाँ से खर्चा चलत है। खर्चा चलत जवन चीज रहे, कुल उठा उठा देत रहा। हाँ, कुल देत ही। हमार बिटिया बड़ी अच्छी है। हमार बूढ़ा बतावत रहे। हाँ, तोहार बूढ़ा देखे रही होई, बोरवा खोलत रही। तब का? हाँ, देखे रही होई। इतना न्याय दुलहिन, हमार जवन दमाद है ना, बहुत अच्छा है। बिटिया के बिना गोड़ दबाए सोते नाई। हाँ, अब तोहार बेटौनो दबावत है? अरे पतोहिया के? बेटउआ काहे के दबाए? काहे? मेहर बसा त हऊ बेटउआ। लेकिन एतना कइ देई ना, त कइ दिन मार के निसार देई। तब का? अच्छा, त मतलब दमाद दबावत त बड़ा निक लागत। हाँ, दमाद। बेटवा ना दबावे। दमाद दबाए न, का करे? तो बेटौनो दबावत होए तोहार ना? बेटउआ न दबाए न, बेटउआ दबाए तो का एक्कै दिन मार के हटाई देबै मेहर बसा के। चला ठीक बा, हम जात हई अपने घरे। हाँ जा, आए रहिन पोल लेवई, पोल लेवई आए रहिन बिटिया दमादे के हमरे। माई नमस्ते। खुश रह बिटिया, आई गयो? हाँ, गाड़िए वाला ही उतार दे। हाँ, तब एहर लखत हई, और तू एहर से आवत अले माई घिउ। अरे बाहर बिटिया, अले मिठाई। मिठाई लियाई हौ, घिउ लियाई हौ। हाँ। धरा बिटिया। अले ई। का अच्छा, लावा हौ। काजू। काजू, अरे बिटिया, हाँ, बहुत। ले माई। अरे बिटिया, बहुत चीज लियाई हौ। चोराई धई दुहू। हाँ, चोरा। भाभी जिन दुहू। नाही। नाही, खाई लई जाई। अरे भाभी के दिखावत हई। हाँ, इम कुल धई दे। हाँ, इहिम धई देई? हाँ, चुराई के आपन धई दे। हाँ बिटिया, धई दे। ले जाब हम अपने पेटी में धई देबै। ये बिस्कुट माई। अरे हाँ, हाँ, भले लेता हो बिटिया। अब खाई खाई न मोटाई जाओ। खाई खाई मोटाई जाब। हमार दमाद बहुत ऊ करत हाँ, है। तहार दमाद ही कुल भेजेन है। दमाद ही भेजेन है ना? हाँ। हम कही तू लियाओ हो बिटिया। हला इहो बिस्कुट देन तहार दमाद, काहे ना हमरे माई के दई दू। अरे भले लेता हो बिटिया ला। की। ए माई, और ना, ये दमाद तोहरे पैसा भेजेन अरे है। बाहर बिटिया, हाँ, चुराई धई दू। अरे बिटिया, बहुत पैसा लिया। वाह रे बिटिया। अब भाभी जिन देखाव ना, अरे नाही, हम केहू के जल्दी जल्दी चोराई धई दे। हाँ, जात हई बिटिया, चोराई कुल धरब। और पैसा बहुत लियाऊ बिटिया, दमाद देहे रहे। माई खाना उना खाए? हम? हाँ। हाँ, अबे नाई खाए, हम कहा बिटिया आई जाए तो खाई। काऊ बना बा? अरे जवन जवन कहे रहू, सेवई बनाबा, पूड़ी बनाबा, कचौड़ी बनाबा। माई रे, तोर दमाद और देत रहने इत्ता इत्ता। हम कहे के लाई जाए ढोए के, यहीं तार दमाद ने तब लाई के आऊ। एका दिन खाए के मोटाई जा। हाँ बिटिया, इतना खाबई, तब दमाद आवे लगी ने, तो फिर ही आपन पठवाई। माई रे, सड़िया देत रहन, हम कहे कैसे लाई जाबई? अब की दाई यहीं गाड़ी से लेके आई। कुल लेहे बाटेन साड़ी ओड़ी। हाँ, धरे रहन, मजे के हम भर दे रहन झोला में। चला, दमाद आवे लगी। इतना इतना सामान धरे हैं लियाई के। तब दमाद आवे लगी त ले आई और जाई बिटिया के चोराई दे। चोराई दे, नहीं। भाभी के भेज दा। हाँ, भौजैया तोहार अब देख ले ही। जल्दी जल्दी चोराई दे। ये मिठवा धई दे। कुल धई दे, हम ले जाई धई दे। हाँ। भौजैया तोहार खाना बनवत बा। हाँ, चोराई धई जावा। ए माई, धई दे, धई दे। हाँ बिटिया, ले जात हई, धई दे ना तो तोहार भौजी जब देखे ना, तो उहउ ऐसे ही करे, अपने नैहरवा ले जाए, ढोई ढोई धरे। आज कूदी रही जाए बदे। नैहरे जाए बदे कूदी रही? हाँ, नैहरे जाए का करे नैहरे जाते? अरे, कहत नहीं हम नैहरे जाबे, हम कहा हमार बिटिया आवत बा। भले नाई जाए दे माई। हम कहा हमार बिटिया आवत है, जा पूड़ी कचौड़ी कुल बनाई ना आवा। ठीक बा, बनवत होई ना, परेशाने होई। हाँ, ले जाई धई दे बिटिया। हाँ, जा नहीं तो चोराई दे। हाँ, झोलवा दुही में नाई के ले जाई धई दे। ला, ला, चोराई धई ला। नहीं तो भाई आई जाए ना, तू हो पठाए। ए माई रे, हम जाब अब ना, वहीं रहब। खूब निक निक बनाई खाब। अब यहीं रहबू? हाँ। चला ठीक। निक निक बनाई खियाए ना। चला ठीक बा बिटिया, रह तू काहे ना। अरे दीदी, आई गयू? हाँ, आई गए। नमस्ते। अरे का नमस्ते। चला दीदी, अब तू आई गई हऊ ना, दुइ चार दिन रहबू कि जाबू? रहबै। रहबू ना? हाँ। तब इही झटाके में हमहू जाई होई आई। कहाँ जाई? अरे अपने नैहरे। का करे नैहरे जाबू? तू का ले आई हऊ? हम आई है माई से मिले। हम न जाई माई से मिले। तो खानवा के बनाई खियाए? अरे अब तू आई हऊ दीदी, कुछ दिने रहबू कहत हऊ, त माई के अपने बनवा खियावा, जाई हमहू अपने माई से मिल आई। हाँ, इहाँ हम गर्मी में बनाई, ऊहू बनाई, इहू बनाई। एक तो ऐसे गरमाता है। नर माई। का हो अम्मा, का हम गलत कहत ही? गलत? जाई दुई चार दिन होई आई। देखे, गलत त नाई कहत हऊ, जाई नैहरे। अरे अम्मा। का हऊ? कहाँ से तू इतना पैसा पाई गऊ? अरे हम ब्लाउजवा में लेहे रहे है। अरे कहाँ पाऊ है? हमार दामाद भेजेन हिया। और कहाँ पाए? कहो हो? तब का? हाँ। अच्छा, निक लागत होए। हाँ, निक तो लगतै बा। निक लागत ना? निक तो लगतै बा, गन गन धरत है, चलत है। हाँ। हाँ। चलत है, हमहू ओनसी मांग लेब, 2-3 हजार दइ देब, हमरे माई करी। नहीं, नहीं, चल। हमरे बेटवा से मांगू जिन। हमरे के दाई तोहरे मिर्गी आवे लागत है, नाही नाही करे लागत है। मिर्गी आवत बाटे, ले जाबू तोहार दमादे के दमाद देबू। भेजब तोहे बड़ा निक लागत है। नाही, तू रह हमार माई बीमार बा, दई दे त का होइ जाए? नाही, रहे देहू। बेटवा से हमरे मांगू जिन। इतना बताई देत हई। बेटवा तो ऐसे उठाई उठाई तो थोक दे देहे बा। कजनी का दई देहे बा? दे देहे बा। और का ले आऊ अम्मा झोला में? कुछ नाही है, वही बिटिया का हमार कपड़ा है। बिटिया का कपड़ा? धोती होती, धोती होती। तबई मोट मोट गुड़े के नाई देखात कपड़वा ना। हाँ, गुड़े के नाई देखी देखात। अम्मा। नाही, रहई दे। चली हऊ देख। केहू देखत नाही। देखी त। बाप्पा रे बाप्पा, देखी ना खाई ले जाबई। अरे मोरी माई रे, बादाम। हाँ, बादाम हउए। अरे भाई, तो धरब बादाम। करे माई, तोका कह रहे चोराई ले। धरे तो रहे चोराई के। हाँ। तब से आई गई, झपट लिहिन। झपट लिहिन। हे, हमें बिन का जो ये लियाई हो का दीदी? नाही, माई बदे लियाई है। अच्छा। अरे मोरी माई, इतनी हरी इलायची, इतना महंगा बाटे त हरी इलायची। एका ना चाहे में बनाई पीऊ। ई के भेजे बा? दमाद। हमार दमाद भेजे हैं, चाहे में नाई नाई पिए, खांसी आवत हमरे ना। अच्छा। तब। घी एक डब्बा। हाँ, घी एक डब्बा हो। बिस्कुट सहीब नगद बा। हाँ, नगद। निक लागत होए ना? आ, निक तो लगबे करत, दमाद हमार पठवत बाटे, निक ना लागे? बेटवा जाए ससुरारी, एक डब्बा मिठाइयो ले जाए, छनछनी बरे। भाई, छनछनी ने बरे। एक दे तू कुपटित। आ, का कुटबू? हला नहीं नजरियाई देबू। आ, धरे रहा, एसस जना खाए नाई है हम। अरे चूड़ी उड़ी कुल लियाई है हो। कुल लियाई है। अब दर्जन के दर्जन। अब ही रही। इनकर दमाद भेजन, कहीं हाथे में चूड़ी ना दे, ले जा, मार दे दू। अच्छा, पहिने आए थे यहाँ। फोरी नहीं गोबर पाथ पाथ त हम का करी? इनका बदे सड़िया कहे रहेन। अब आउ तब साड़ी लियाउ। अच्छा। गोबर पाथ पाथ कहिया के पहिराए हैं ना, आज साल भर होई गया, तो फूटे न। खाली इतने चूड़ी पहिराए हाँ, हैं। खाली इतने इतने पहिराए हैं, साल भर होई गया। अब तू पहिने अबू ने, हमें तो नहीं पहिने आए हैं इतना। पहिरे ही न का करी ही। कस भौजी ऐसे बोलत हू? ए, इतना लायक जीजिया हैं, तू माँ दीदी हऊ, हमें बिना त नाय कुछ लेहे आऊ कि भौजइयो बिना कुछ लेहे चली। तोहर बदे आउब तब साड़ी लेके आउब, वहीं छोड़ दे। इतना खुदई वजन रहा। जीजा नाई आन का? जीजा कमात हन। वाह, वो कमात हन, सही बा। तब का, और तू नैहरे अकेले दौड़त हू। हाँ, हम कहेन जब अपने नैहरे तब ठीक बा, रहा ना, जाई आज अम्मा जाई सजवाल होई आई, ए माई, ये ना जाइए। नाही, ना जाए देबे। हाँ, के बनाए खियाए? के बनाए खियाए? बिटिया हमार उहूँ खटई, इहूँ खटई, बनाई बनाई सब खियावे। तू सभी बतलात जा, हम जाई एका धरे आ। हाँ, जा, जा, होई सकत खाई ना आई। खाए के ना होई सर। ए भौजी, एक बात बताई, माँ मनसेधू ना खूब गोड़ दबावत हैं, बहुत नीक अहेन। हाँ? हाँ, संझा मूड़ दबाए बिना सोते नाहीं, हम जात गोड़ दबाई ना, कहीं जिन दबावा। बतावा, और एक तोहार भैया हन। भैया नाहीं दबावते? आए, आगि नाहीं देही, जरने जाबे, तोहार माई जौन है दबावे देही, कहीं मेहर बसा, मेहर बसा। खाई ले जाई हमरे आदमी के कि एक दिन नंदो तोहे का बताई, आदमी हमार छोला लियाए रहा बाजारे से, कहेस ला रानी खाई ले, चम्मच ऐसे हिरकौबे केहन बूढ़ा एक मारिन चट्ट से, कहत हइन मेहर बसा होबा। ई कवन बात है? तब तोहार माई ऐसे का, आई तनी अपने माई के सुधार है। देखा तोहार आदमी तोहार सेवा करत है, गोड़ दबाए, मूड़ दबाए, बिना दबाए सोए न, तोहे निक लागत है कि नाई? हाँ, निक। तबे तोहरे घरे परापत बा, अच्छा बा। आदमी में और मेहरारू में ऐसे ही सम्मान बना रहे, चाहे एक दूसरे का, ओ तोहार दबावे, तू उनकर दबावा, कि नाई? दुख सुख में साथ दे चाहे। और यहाँ ये हईन, हम दबावत दबावत मर जाई, जब वो छुई देई, सोलग जइहीं तोहार माई, एकदम जर जाथिन। अच्छा, माई ऐसे करथिन तोरे संगे? हाँ, और का ना, और का करथिन? एक तो हूँ, अब चढ़ाई देबू, तोहे बल्कि ना चढ़ावे, चाहे अच्छे से करे, चाहे ननद हऊ सिखावे, चाहे तू जौन कहबू उहे तोहार माई करे ना, तू तो फुलाई देत हू। अब देखा केतना जीजा देहेन सामान, कुल सामान, काजू, बादाम, मुनक्का, कुल केका बिन देहेन है? एनहिन बदे देहेन। तब अब आई ये हमार आदमी कह दे हमरे माई बिदा, त जर जइहीं। अब तोहू भरा थुकान, ये अच्छी चीज ना ये है। ठीक बा, हम बूढ़ा के समझाइत अपने। हाँ, समझाऊ, समझाऊ तबई नगद बा। कह दे खाली ओनहिन खटावा, तू अपने को काम कर तू ना। और दीदी, एक ठे बात कही तोहसे, तू अब आई हऊ त रहा दीदी, आई अम्मा से तनी कह दे तू त हम चली जाइत नैहरे। ठीक बा, अम्मा के बोला, हम कहत ही। कह दिहू ना? हाँ। अरे वाह, ई तो बहुत तेज मान जात है गपोच्चड़। बताई ना, फिर घूम टहर चली आउ, हमहू जाइब अपने घरे। हाँ, चली अउबई करब। जब ले तू रहबू तब ले हमहू रह लेब। अपन बनाऊ खाऊ बढ़िया बढ़िया, हमहू होई अउबई। ठीक बा, माई बोलावा। तू बोलबू ज्यादा निक रही। माई, हियाँ आउ। बोलावत है, आज इनका ना खूब बताउब, बा सुनाउब। हाँ, कितनी अच्छी दीदी होइन हमार। का है बिटिया? ए माई, नैहरे जाए बदे कह दिया है। केथा बदे नैहरे? हाँ, हाँ माई जी, ना जात हई नैहरे अपने। नैहरे जात हई। के तोहे बनाए खियाए? हे माई रे, भैया का चम्मच खियात रहे, मार दे रहे का? का करब, मारी न दे बिटिया? भैया तोहर ऐसे खियइहीं पियइहीं? हमरे सामने खिया का दीदी? चम्मच से। माँ बैठे लागिन बा। मोह नहीं। तू तो गिरगिट के माई हऊ। त और का करी? अबहीं क हमई भौजी भौजी करे रहीन, अबहीं कहत हई जो भौजी तई नैहरे, माई बोलाए पूछ लेत ही, और माई बोलाए कहत हई नैहरे कूदी ही। ए जा तू। नैहरे जाए बदे कूदत ही ने, नैहरे जाई बनाए खियाए के, हम? हम यूं खटब, ऊं खटब का? जाए न देबै हम। अरे मोरी माई, मार हथवा टूट जाए, जा तू। हथवा टूट जाए, गोड़वा टूट जाए। हाथी शरीर लेव का करबू? हमरे बिटिया के अंगुरी फोड़त है, उहे तो सोचत ही, तू जब अपने माई बाप के केहू के माई हो, तो हमार का होबू? 10-15 दिना बिटिया हमार आई जाए, 10-15 दिना। इनकर सुलुक जात है ना? ए कहत हइन ना कि हम दुनो जने एक्कै थरिया में खाइत है, तोहरे जौन जीजा हन चम्मचे से हमें खियइहीं अउर पानी पियइहीं, गोड़ मुड़ दबइहीं तब सोइहीं। अउर हम कहे तोहार भैया कैसन हन, एक दिन खियावत रहन त बूढ़ा मारिन चट से। दमाद करत है तोहउ बड़ा निक लागत है। का करबू, दमाद करे, न करे? हाँ। दमाद सेवा न करे। त हमरे माई के दमाद करे त निके लागे ना। तो माई के दमाद। चलत है, मऊ उनसे कब आवा हो, हमार गोड़ दबावा। जाता ही। ए, चला। हाँ। चला दबवाई लिहू। हाँ, जाता ही दबवावई। जातन भौजी गोड़ दबवावई। जाए दे ना, जाए दे, देखब ना, गोड़वा दबावत ना, तो बताओ मेहर बसु के। तू चुप रह। मेहर बसा है इन बेचारन के नाम। ए माई रे भौजाई, ये खाना वाना तोका अबे ना आई दे, सबे ना खावे का? हम का तोहे अगोरत रहे। हमें का अगोरत हो? बिटियो आई जाए तो हम खाई बिटियो। हाँ, तो आई तो ही पानी दाना पूछू है। चला पानी दाना। खाना वाना नाई दू, चला दा, भूख लाग बा। भौजी से मांगा ना अपने। कजनी के यहाँ खेते में दिनौ रात गोड़त रहत हन, इनाई के मेहरारू कदर करी, इतना निक जवानी उबलत आटई, झुरान जात ही, कजनी कहिया मजा लेइहीं ये। ए दुल्हा! का हुआ है? यहाँ आवा करेजा। बहकाई बोलाई तबइन गोड़वा दबइहीं। झूठवा ही दिनौ रात परेशान करे रहत है, जब देखत तब। स्वामी। का हुआ है? ए राजा राज के है ये कुटुनवा मार पिरियात आटई, पता नहीं। ना पिरियाता। चपवैया है का गटैया? घुटनवा पिरियाता। दिन दहाड़े तोहार दिन, अरे, केहू देख ले रे। देखावे के त बा, देखउइन मिन्नत करत ही। अरे तोहार दीदी आई हैं, उन्हीं के सोलगावे भी दबावा। दीदी आई हैं तो नहीं का सोलगाइबू? पिरियात होई त भाई दबवाऊ, नहीं जिन दबवाऊ। अरे इतना गोड़ जिन दबा। ये रख भेंटिया का करत मेहर बसा। खाना देबे कि नाहीं रे? खाना मांगत है तोके कब से। खाना गोड़वा दबाई दबाई मांगत है, तैसे रुक नाती। का हमारी? गोड़ दबावत है मेहरी के। कहाँ गोड़ दबावत है? हाँ, दबावत रहे, हम देखा है। जातन खाना देत हई। इनके लाज शरम नाई बाटे, बैठ के गोड़ दबावत है। जा, हम खुदई लइ लेब जाए के, नाई देत हई। कहाँ गोड़ दबावत अच्छा, गोड़ दबाइ दिहन त का होइ गया? चुप रे। का होइ गे, का होइ गे? बेटवा से हमरे गोड़ दबवाबू? हाँ, दमाद दबावत बिटिया के त नीक लागता। बेटवा हमार झुरान जाता। गोड़ई दबवावत दवा, कता मूड़ दबवइहीं, कता गोड़ दबवइहीं। बेटवा हमार खाना पीना ना दे, खेते में से चला आवत बेटवा खाना ना पी। हमरी जान जब से हमरे हाथे खात हैं, तब से मोटात हैं। मोटात हैं, मोटवाए हैं। तब? खइबा मेहरी के हाथे त गोटा जइबा हो। टीनी नी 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 नी। गनवा नाहीं सुने सब अपन बतिया, हम चले। बतिया अब न का करब, इनका अब हाँ बताई। हाँ, का बतउबू? का गोड़वा दबवावत रहे? हाँ, का दबवावत रहे? खेते में से चला आवत बेटवा हमार खाना मांगता, त कहो था गोड़वा दबाई दे। त का इतना अललात हू केथा बिने? अललात। केथा बिने चोकरत हू? अललात तो हमार जी नियरा। आ मौसी दौड़ी आवत ही ना, आवा मौसी आवा, आवा पी ले। ए त आगई लगाए हैं इन्हें सड़म्फा। का भा माई? हाँ, बताई दे माई, गौने के दुलहिन भई हैं, नैहरे माई के पल्ला लेहे रहत हिन। अरे बिटिया, बेटवा हमार खेते में से चला आवता। अब ये बैठ के गोड़ में जोड़। केसे कहत हऊ जे खुदई दिन और रात दबवावता? तू देखे रहू। देखे रहू। का भा दुल्हनिया? अरे दीदी, का कही तोहे दीदी, अम्मा हइन देखा, बिटिया इनकर आई ब्या, दमाद गोड़ दबाए, काजू बादाम लिया के देहेस दमाद, खूब खात हइन, अउ हम नैहरे जाए कहे, त इनकरे छनछनी बर गया। एतना ही ना दीदी, सुनत जा, एतना एतना कुल लिया के धरन, अउ हम अपने माई के अगर 10 रुपये लेहे जाए बिस्कुट, त इनकर फाट जाए। दमाद करता त नीक लागता। हाँ, तब कहीं तो गलत करत। रच के हमार घुटना पिरात रहा, हमार आदमी दबाए देहेस। अच्छा, हम ओकर न होब, उ हमार न होए त के होए? तब का, अवन दिन हमसे कहत रहिन, हमार बिटिया, हमार दमाद इतना नीक रहत हन, इतना अच्छा मिला हन कि हमार दमाद बिना बिटिया गोड़ दबाए सोवत नाई। ये बतावत रहिन बूढ़ा। के ये बतावत रहे? तो वहाँ दिन के ये बतावत कुल देत हैं, लेत हैं। हम देत लेत हैं। खुद हम देखत हई बेटवा का गोड़, हाँ। ये तो खुद ही हमसे कहत रही। वो का कही? कुल हम जानत हई। दबौतन नाई हो। हाँ, दबावत हन, का करबू? देखा। या, बेटवा हाँ, तो हमरा दबाए दे तो का करबू? हमार पिरात घुटना तू दबाउबू कि तू दबाउबू? ला दबावा। काहे भैया दबाऊ भौजी हो? अपन नहीं भैया से दबावा। ले देखू। ये देख, माई बिटिया दोनों जने वैसे भैया से दबावाई। अरे दीदी, तोसी का कही? अपने मन से दुसना दबाव, तू बड़ा निक लागत है माई बिटिया के। तू दबावा ले कर अपने मन से। ओकरे मन से तू दबावा त तोहे का नेमन लागत है। नेमन न लागे। आई है घर बिगाड़े के, आई है बनावे। अच्छा, नेमन न लागे। ओ बहिन है, हम महतारी है, त नेमन न लागे, गोड़ मिजवावत है, आउ हो सुहासी ढीले तू। अरे चल्लात रात गौ पुराने परोसे सुनाए त मनई दौड़ई आए। कहाँ टेंगारी पड़ी? देखा, जब हम बोलावा करब, तब आवा करब, अब दौड़ी जिन आवा। अब कैसन एक दिन तू दीदी से कहत रहू कि हम तोहे खाना ही नाई दे, तोहर पेट ही नाई भरत, कहिए तोहे खाना नाई दे, हाड़ी नाई भरी। हाँ, नाई दे। दीदी से कहत रहू, हम खाई खाई चोराई धरी, तोहे नाई देइत। हाँ, नाई दे। कहत रहिन कि नाई दीदी, पुछाई देत ही मुँहे पे। नाई दे रहू, इतना, इतना छिड़क देबू त हमार पेट भरी जाए। अरे जा तू, तोहर हमरे से ना भरत, कभऊ ना भरे। ना भरे का। हाँ। कहो भौजी, हमहू आए माई से पूछे खाना खाऊ का, तनी नाई देन। हाँ, दे है। चोंगा लगाई का? तोहरे माई चोंगा लगाई, लगाई नाई। नहीं के अपने एक टाटी खाए, आज बैठी है, तब एक टाटी खाई ली। हे टूट गया बा, हे पकड़ पकड़ चलता। हाँ, पकड़ पकड़। अरे ताई हौ, तू 10 दिन बने खिया दे ना, जुड़वाई दे माई के, बड़ी पिरान हौ। कई दिन तू देबू, न नहीं देही। आग लगावे। हाँ, तोरी की ना, जैसे ताई आग लगावे आई है। कर माई का करे, ए बताई दे। तबे घिरघिटा ने सोइन गई हऊ। गोड़वा में इज्जत रहन। भैया तोहार। तू दसे बटबा क्यों दागनी जन दाग देत। भैया तोहार मीजत। अरे इनके पेटे पानी पचबे नहीं करते। का जानी कहाँ से सुनत रही। चलो हाँ। अब आऊ जी नहीं हाँ। इतना ही ना दीदी, कहत रही कि तू हमें भूत देत हू। हाँ, आवा दीदी, वा आवत हइन ना, अब बतइही। हाँ, कहिया वो भूत दे रहीन। कब है? अरे दीदी, एक दिन खाई दे दे रहू, कहत हइन वो भूत देथिन। अरे राम, जैसे ये देथिन। दे नहीं रहू। हाँ, कहिए दे रहे। दे नहीं रहू। हम सब भूत परत जनबे नहीं करत कैसन होत है। कतौ बासे में टिके लगी, कतौ ओथा में टिके तोहरे की नहीं, जैसे तू सबे हऊ। भूतई परे था ये पुना। और हम ही कहत है, जेके तू न दे दे। मोहनी देत हू तू सबके घरे घरे करत हू। मोहनी देत हू। रान परोसी आओ तो राने परोसी के नहीं। जब अपने पतोह के नहीं भाव तो हमें का हो बुरान परोसी के। कर माई है तई सुनबे। हे, ई जब से आइबे त ननदिया ई काल है। इहे काल हबै की। इतना दिन हमार सास पतोह खूब पटत रहा। लेकिन से आई हैं, हाँ। दिन से हैं। काजू खियावत ना। इतना दे देही काजू तो जिंदगी भर चले दुल्हन। हाँ। जिंदगी भर तोहे समझे चाहे अम्मा, तोहरे लाज ना लागत। पतोहिए बुढ़ाई जाए, पतोहिए काम आए। इतना छिड़के, वो जिंदगी भर छिड़के। एक दिन बिटिया है इतना देख फुलाए दे तो फूल गया मगर गोइए से। फुलाए दे तो फूल गया। बिटिया ना देती महतारी के। चुप रह तू। चुप रह तू। बिटिया देथिन महतारी के ना। हाँ। हाँ, तो हम देब अपने महतारी के, अपने महतारी के काहे के नेवन लागत है? काहे के देबू? काहे के देबू महतारी के? ले, काहे के देबू, काहे के देबू? नहीं। अरे जब वो देथिन तो काहे के तोहे नेवन लागत है? नेवन ना लागे। बेटवा पतोह दे बड़ा नेवन लागे, बिटिया दमाद दे बड़ा निक लागत। अपन धरे रहई। हमरे जवन आटे तू खाऊ, तहार बिटिया जिन दे, तहार बिटिया दे त नीक लागत। ई तो गलत करत हऊ ना। बहुत खियाई देबू की। हाँ, खियाई देबू। बहुत खियाई देबू। ना हमसे तोहार भरा, अब छोड़ ना भरे। ऐसे ही बिटिया आवत रही नैहरे, बहुत खुशी रही, हमें बोलाए के कहत रही, हमार बिटिया आवत। अरे पूछे हुए पतो हम जात रही नैहरे, तो एक दिन भी न जाए ना आए दो। काहे जाए दे? हाँ, काहे के आइन है? रान परोसी हऊ ढेली ढेरा, वो पतो गई हो। काहे के ना रहबे, हमें सबके लगे रहे। अरे दीदी, तोहरे हियाँ जाओ बिन मना करत हिन, कहत हिन जाबू तो बिगड़ाई देही। हमें सबके एक जगह रहाई के बा। बिगड़ाई के तू कई दिन रहबू? रहे के बात हमहीं ओकरे साथे ना। जब हम मर जात एक साथे रहू। अब हम नहीं रहब। अब और अब ना रहब। अब ना रहब। अरे रान परोसी है, इनकरे संगे ना रहब त केकरे संगे रहब? मनई चारई घर बा, बोले बतिया न कहाँ जाए? तब जा, ओए रान परोसी के यहाँ रहा। जा। जा। जा दीदी, इनकरे मोहे जिन लागे, ऐसी तू पारे ना पाबू। के लागे? हाँ। नहीं जा, रान परोसी के यहाँ वहीं रहे। घटे बढ़े के हम हई। आवत हूँ। हाँ, घटे बढ़े के हमरे हियाँ दौड़ी आई, हम हई। एका बिना रान परोसी जरा हन इनके। मार दे देती, घटे बढ़े। अच्छा, जा अब हमरे लगे से उठ के। जा, दुनो जनी हटा। ठीक बा, जात हई भौजी। हाँ, जा। हाँ, तू तो बहुत बजी गई भौजी। हाँ, जा, चापा जब बनाई दे है। हाँ, जा। चापा न का कर, हाँ, जा, चापा। माई लोगे नहीं ते। माई बिटिया दुनो जने पहलवानी लड़ी ले या बाई। बुढ़ाई भले गई हैं ना, बाहर आज गद्दी पे बैठावा, चार ठे पहलवान मार के गिराए देइहैं, बूढ़ा नहीं ते। सास आइन है, अपने बिटिया कैसे समझिहीं? इनकर बिटिया लिया लिया देत, अरे, हमार दमाद सोहासी ढिलही, अउ हम कहि देब अपने माई बिन कुछ त फाटे। अरे काहे न करब, हमार भाई नान नान हन, कमात धमात नाई हन, काहे न करब? आज काजे जात ही, न जाब त ऑनलाइन मार देब 10,000, अपने माई के दवाई करउबइ। जियत रहे त नैहरे जाब, आउ का भौजाई न मारो ई का? बड़ी आइन है, अपना त हाथी भई हन खाई खाई।